दीदी हो। हाँ, बोला। ई कहत ही, अब आपन से एक बेटवा सियान होइ गए हैं। हाँ, और का? तोहूँ अपने आदर्श बाबू कइन आवा, हमहू राहुल बाबू कइन आई। चला, ठीक बाटे, और अच्छा बाटे। हाँ, त हम त दहेज ओहेज ना लेबई। तू दहेज न लेबू? नाही, का करब दहेज लइके, हमरे खुदे भगवान देहे हैं एतना। त हम त लेबई। दहेज लेबू? हाँ, हम त लेबई। अरे, दहेज लेब अच्छी बात नाई ने। अच्छी बात नाई है, लेकिन बेटवा हमार ना माने ने। पूछा। हाँ, पूछत हई। पूछा, बोलावा। ए बेटवा। तू अपने बेटा के बोलावा, हम अपने के बोलाई। हाँ, बोलावा। बेटवा हो। ए राहुल बेटवा। यहाँ आवा। आवत हन, नहू आवत हन। का अम्मा? बेटवा, इहे तोहरे बियाहे के बारे में सोचत ही। हाँ। त दीदी त कहत हइन, तोहर बड़की अम्मा कहत हइन कि हम त अपने बेटवा का दहेज लेबई। अच्छा। और तोहार का विचार बा, तू का चाहत है, दुलहिनी क ओरी से का का मिले, का डिमांड बा, बतावा। अरे, उनकरे के ना लालचाहा, हम सब थोड़ो हई है। दुलहिन मिल जाए, उहे बहुत बा। धन दौलत त आज बा, कल ना रहे। और का, हमार बेटवा केतना समझदार बा, इही कही जात है संस्कार। देखू दीदी। त का करबू, मेहरी बदे आतुर हैं तोहार बेटवा। तब? हाँ, कहत हैं जौनई मिल जाई, तौनई मेहरारुए मिल जाई, उहे बहुत। 1 लाख रुपया मिल जाए, कई दिन चले। हाँ, चले। ए आदर्श बेटवा। दहेज दुनिया लेता। क्यों ना ले? हाँ, बेटवा पैदा करत है त दहेजै बदे। जे रुपया नाही। देखे हो, उहे ले। अरे जा तू। का चिल्लात है माई? अरे बेटवा, बियाहे बदे कहत हइन, उनके राहुल क होता, और राहुल कहत हइन, हम दहेज न लेबै, तू लेबा कि न लेबा? दहेज न लेब माई, लेकिन न, एक ठे बुलेट लेबै और एक ठे फ्रिज लेबै, काहे कि अब दुइये महीना बाद गर्मी आई जाए। हाँ भैया। कूलरवो ले लेबै। अच्छा, ठीक बा। ये एक अंगूठी, ये खाली बाटे, एक अंगूठी, और एक ठे घड़ी देखत है, हाथ हमार सुनसान बाटे। भैया, बात और। हाँ। तब काउ न लेबा, ई बतावा। मेहररुआ जिन लिहे हो। हे माई, हीटर न लेवा जाए, काहे कि गर्मी आई जाता त कूलर, फ्रिज, टीवी कुल ले ले और हीटर न लेवा जाए। नहीं, हीटर जिन लिहे। हाँ। हाँ। चला, ठीक बाटे। अब कहब अपन फटफटैया दे देही, अउ घड़ी दे देही, अंगूठी दे देही, एक ठे कूलर दे देही। हाँ, ए माई, चैनिया। चैनव लेबे, अब धीरे धीरे कुल बढ़ावत है। हे, ये देख माई। देखा दीदी, अगर दहेज लेत जावा मोटी मोटा त लड़की नगद ना मिले, समझावा। हे माई, लड़की चाहे जैसन मिले, हमें सामान भर भर के चाहे। हाँ। और का? चाहे आगल ही रहे, पागल ही रहे। अरे, कैसउ रहे, ओके का करब हम लइके? कमात त हम हबई के है। अच्छा। हमें बस कुल सामान उमान मिल जाए त घर भर जाए आपन। हाँ, भर त जाए बेटवा, लेकिन मेहररुआ ना मिले, सब थुआ थुआ करे लागे। अरे, उनकर मिलत ना, वही में काम चलाए लेब। अच्छा। का कहा? हे माई, हम जाते हैं, दोस्तवा वहाँ बुलावता। जा। लेकिन भुलाए जिन, हमें कुल नाही चाहे। बेटवा, कुल देवाउब हम। हाँ, जा। कहो दीदी, तोहरे बेटवा के त डिमांड बाटई, बुलेट लेब, फटफटहिया घड़ी लेब, अंगूठी लेब, कुल लेब। फ्रिज लेब। कुल लेब। तब ठीक बा, तब उनकर दुई बिटिया बा। दुई ठे बा? कहे हइन जे दहेज ढेर मांगे, ओकर बियाह इंदु से करब, और जे कम ले, ओकर बियाह स्वाति से करब। हाँ। तब चला दुलहिन लियाई जाई। नाही त हम इंदुए से करब। तोहे मंजूर बा? हाँ, समनिया देही न कुल। समनिया बहुत देही। बहुत देही तब का, उहे कुल त हमार बेटउआ चाहता। चला ठीक बा तब। नाही माई, कइ ले। उ त कह लेबै। इंदु नाम के लड़की बहुत बढ़िया होत है। हाँ भैया, अच्छी होत ही। वैसे भी फटफटिया कि नाही त बटबो के। हाँ, हम बाटी। ना मिले तबो चले। हाँ, हम बाटी। हे बेटवा, अब चला ना, गाड़ी साड़ी निकलवावा, चला तोहूँ, यही लागे लड़की बियाह के लिए आई। हाँ, चला। चला। हाँ, चला। निकाल दे। चला, आवा दीदी। हाँ, चला। हे दीदी, हाँ। एक काम करा भाई, तोहरे दुलहनिया गड़िये में रहइ दे। हाँ। और इनका परछ के हटाइ ली, तब उन्हें परछी। हाँ, इन्हें दुनो जने के परछ ले, परछ के घरे में कइ दे। हाँ, उहइ कहत ही। हाँ, पारी और पारा। हे दीदी, देखत हई खूब दहेजउ पाए बा। ए, खूब दहेज पाए बा हमार वाली की। अउ फटफटैया पाएस, कूलर पाएस, हर एक चीज पाए ना, अंगूठी, घड़ी। बढ़िया बाटइ। हाँ, अउ सिकड़िउ दिहेस। और ऊपर से नगदउ बाटइ। नगद, नगद, हमार पतोह बहुत नगद। दीदी, मुँहा त नाई देखे, बाकी शरीरिया देखे, हट्टी चौड़ी लंबी। हम गई रहे देखे ने। अच्छा, तोहार पसंद गलत नाई होइ सकत। हाँ। और का? चला तब गाना गावा। हाँ, चला। परछई वाला। हाँ, गावा। हाँ, पहिले केथा से परछी? पहिले मुसरा से। ठीक बा, चला गावा। मुसरा ले दुलहे हो, मुसरा से पूरन हो। लोढ़वा ले दुलहे हो, लोढ़वा से पूरन हो। ना पुना लेके, ना पुना, सुपवा से अचरा लगाइल है। अरे, अरे, रहि जा भाई, हे ही ना परछू, धरिया। हाँ। हाँ। देखो ना, आओ जिन ठंडा। नाही बेटवा, तो हऊ, गावा, गावा। हाँ, धरिया ले दुलहे हो, धरिया कपूर। थोरका अड़ाई जरा छिया। लड़ाई त मुँह में नाई तबई। मुँहे में? तो जुठार दे हैं। अरे, का कहा था? ऐसे लड़ाई। सुपवा से परछे अचरा लगाई के। हाँ। सुपवा ले दुलहे हो, अचरा ले दुलहे हो। हला। चलो अब लियाई के। हाँ, अब उन्हीं बोलाई। अब आपन ले जब भीतर आई दे। अच्छा। हाँ। अरे, अपने तब हमरे के बोलावे। अच्छा, ठीक बा, चला हो, हाँ। कोहबरे में चला। हाँ। ई खड़ी रहू तू। हाँ, हम ई खड़ी रहब, जा कोहबरे पहुँचाई के तब दही गुड़ धई दीहू। का अम्मा, तू तो हँसई लागत हू। अरे, हमरे हँसी छूट जात है। ए बेटवा, गड़िया में से निसार के लेके आवा जल्दी। तहार बेटवा ना एक तो जुजुगा भर आई ही। का करबू, समनिया रहा, कुल देखत ना आई रहे। चिल्लात है? लाई। परछानी होए बेटवा। घड़ी बड़ी नगद पाए। हाँ, देखे, घड़ी पाया, अंगूठी पाया, अउ सिकड़िया। कुल पहिने है, कुल पूरा। हाँ, पहिरे है। हाँ, कुलरवा उलरवा देखे है। अब कुल समनिया आए, उतरबई करे बा। हाँ, अउ फटफटहियवा देख लिया, अच्छा खराब है। तो यही का करे बुलाए है? ये परछन होए अब ने। ए छोटका। दीदी आए। आवा जल्दी परछ ले, हमारे पतोहू के बेटवा के गोड़ पिरियात बा। अरे, उनका बेडरूमवा तक गई रहे छोड़ाई। अच्छे। हाँ। हाँ, चला परछनिया करा। अच्छा, तू पकड़े रह, हम लई लई कई लेई। हाँ। दुलहिन एहर घूमा। हाँ, गावा। मुसरा ले दुलहे हो, मुसरा से पूरन होय। अरे, हले सुपवा लेहे रहा करे, यही में सुपवा में धई जात है इसे। अच्छा। तब का? हाँ, हाँ। अरे लोढ़वा ले दुलहे हो, लोढ़वा से पूरन होय। अरे कलसा ले दुलहे हो, कलसा का पूरन होय। ए, जल्दी करा। ए, सुहागरात करे आवत तोहरे। अरे सुपवा ले दुलहे हो, सुपवा से परछानी हो। तोहरे सुहागरात आवत है। हमरे तो ना आई आवत। चली अचरा। हाँ। अचरा ले दुलहे हो, अचरा से परछानी हो। चल, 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 हाँ, लेके चले अब। कितनी जल्दी मची बा, चल, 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 चल करे है। सुहाग रात बिने बौरान है। हे। देखत हऊ दीदी, खड़ी यही कहत है, तोहरे सुहाग रात आवत है। हाँ, कहत रहे। तब का तोहरे बेटवा खलफली मची बाटे। अरे, हमारे बेटवा ना पगलाइ गया बा। हाँ, तो मेहरी बदे तौने ना। हमरे बेटवा कहत रहू कि मेहरी बिदा बौरान बा। हाँ, तो वो बन नहीं उछड़त रहन, फोने में बतलात रहन ना, तो हम कही, तोहरे बेटवा बौरान बा, हमरा बौरा। का यही करबो? अपनी दाई तो मौरी ना छुटाई दे रही, लइक भतारे को लियाई गई रही। अरे, बतावा। तू पंचायत ही कहीं नहीं बुक, हमें सबे कतौ ले चलबू। कतौ कहाँ ले चलब, कोहबरे लेके चलब। रोवत हू का दुलहिन माई बिने? का करबू माई खिया? कोहबरे रोवा जिन जा। हाँ नो। हाँ, माई बाप का ख्याल होबै। हे माई। होत है। हाँ, ले। हमरे जिन ले चल। हाँ। रूमवा में कह दे, वहाँ कोहबरे बुला ले। रूमवा में कह दे अब, हाँ। हाँ माई। अबे कोहबरे चला, दही गुड़ जुठा रही हुई। ए। अरे तै समझत ना है, पहले रूमवा में कह दे। का करबा पहले रूमवा में जाए के, पहले चला दही गुड़ जुठारा। अरे एकरे कोल्ला लाग बा। कहो दुलहिन। तबई कहे कैसन ही ही कबई करत आहिन है। रोवत आहिन। सकसी बा। दुलहिनिया त कहत नाही, तोहई पगलान बाटे। तबई त गन्हवाएन बा। पूरा गड़िया भर मार गन्हवाइन आए बा। छी, छी। हे भगवान। कैसन भी भी करत है दुलहिनिया? संडास कहवा? संडास कहाँ बा? इसे सोझे है दुलहिन, एका संडास से लिया के जा। जो, जो। ठीक बा। जोरा नहीं है, जा, जा। बतावा, अब तै मन खाए होई, अकौड़ी पकौड़ी कुल महतारी देहे होए, अपन खाए लेहे होई। हाँ, तो तोहरे पतोह हुआ, उतई मन हगवासी होई गई। समोसा, कुल अपन महतारी के दाया दूसरा ही रहत है। हमार पतोह तो सही बा, आके बैठी गोड़ ओड़ सबके धरे, दही गुड़ जुठारस बढ़िया से, सबके गोड़ ओड़ धरे से। अच्छा। तब का? हाँ, तो उहे तो पता ही रहा, लेकिन इन्हन के पकौड़ी सकौड़ी खाए के आई बात है, अपन हगई गई दौड़ी। ए माई, हमरो लाग बा। ले, अब वो खाए है। जा तो हम वही मलिया जा। ई बतावा। संघई दुनो जने हगली आगे पाछे होई के, चला। ऐसन बेटवा पतोह हम कतौ न देखा। चला, वहाँ सब मुँह देखई आई जाए। तब का? पहले चला, हम सब तो देखी कैसन पाए है। हाँ, चला, चला। देख लिहा जाए। हे दीदी, अब बोलाई पहले हमरे दुलहनिया के देख ला, ओकरे बाद बोलाई तोहरे दुलहनिया के देख ला। चला, ठीक। जैसे बियाह भा, जैसे परछन भा, वैसे मुँह देखइये हो जाए। और का ना, पद तो उहई है, उहई। आवा दुलहिन। बोलावा अपने के। माँ दुलहिन बहुत छरफर बा। बैठे। नीचे बैठ जाई? नाही दुलहिन, हेंगे ही बैठे। बैठे, हाँ, गजब। दीदी, तू खोला मुँह देखा। अरे देखावा, तोहार पतोह हईन बा, कहबो कुछ कई दिहिन, धई दिहिन। आँख मुने रहू दुलहिन। हाँ, दुलहिन। ऊपर मुड़ी करा। दुलहिन त नीक। अरे वाह, गजब दुलहिन पाए है। तब का? हमरे दुलहिनी के नजर न लागे। हला दुलहिन। मुँह देखाई? हाँ, मुँह देखाई, पाँव। हला दुलहिन, हमरा ओरी से। हाँ। लई ले, गोड़ धई ले। का करे, गोड़ धरी, पैसा पाई जाई। नाही, काहे ना धरी? खुश रहा दुलहिन, खुश रहा। तब का? एनहु के धइले दीदी हईन, हाँ, अम्मा के धइले। ई तोहार बड़की अम्मा, हम छोटकी अम्मा। बेटवा देई भगवान। बिटिया देई चले, हाँ, कौनो तकलीफ ना। अब बिटिया बेटवा कुल बरोबर है। हाँ, और का। हाँ। आजकल बिटिया जौन जौन कइ लेत हईन नाम रोशन माई बाप का। यहाँ पतोहू आवत हईन, बेटवा मेहर बसा होइ जात है। के सुनता? के सुनता? केकर सुनत हईन? बिटिया त ससुरे जइहीं तब हेलो माई कैसे है? कैसे है? अब इहे आई हन, देखा पूछत हिन कि आछत हिन कि नाई। हाँ, पतोह देखत हऊ, पूछत हईन, कभौ फोनौ नाई करती। लेकिन दीदी अपने हाथे में रहत है, हम जैसे रहब वैसे ही रहे। हाँ, सही। हमहिन आगे आगे ताला चाबी ऐंठे रहब त पतोहिया ऐंठे। हाँ, तब नाही, हम त खोले रहत रहे है, धरे उसवारे रही पैसा कौड़ी कुली। ओके आजाद किहे रही अपने तबौ बौरानी। तबौ बौरानी। चला दुलहिन जा, का करबू? बेटउवा ही हमार वैसे ही। इहे बतिया कहे ना, तबे कहे आजकल बिटिया होय, बेटवा होय, बराबर आई बा। भगवान एक्कै दे, गत का दे, माई बाप के नाई देखत हैं, मेहरी के बहुत देखत हैं। सबसे बढ़िया। तब का ना। जा दुलहिन, आराम से चली जा कमरा में। जा। बचाई के। देखू गिरू जिन। हाँ, नगद रही कि नाई? हाँ, नगद बा। तब का दुलहनिया नगद बा। दहेज भले नाई पाए, लेकिन दुलहिन बड़ी निक पाए। निक त बटबै किही। आ तोहरउ नगद होए, देखा ताकत में लंबी चौड़ी रही। हाँ, लंबी। ऊपर से तू दीदी दहेजउ पाई गयउ। हाँ, दहेज तब खूब पाए। तब दहेज दुनिया भर के पाओ और लड़कियो पाई गयउ, सोने पे सुहागा। और का? हाँ। ए बेटउवा हमार खुशी बा खूब कि देखावत रहन, देख माई घड़ी पाए है, सिकड़ी पाए है, अंगूठी पाए है, और फटफटहिया वा खड़ी बाटे, भाई कई सामान आई है उतरा है। एकई दुलहनिया जा लिया आऊ, तू लिया आवा। जा लिया। हाँ, जा लिया आवा। कई तो गोड़ लटकाई के ही बैठे, देख लिहा जाई। आवा दुलहिन। बैठा। यहीं बैठा गोड़ लटकाई के। हाँ, बस गजब। अरे दीदी, का पतोह पाए हऊ? हाँ। ई त हमरे पतोहिया से लंबी चौड़ी बा। और का, पतोह देख ताक के किहे बाटी। चला, नगद बाटई है। तब का? हाँ। देख ले। काहे हम देख लेई, भूत परेत कइ देबै तब? हमरी दइये तिहई कहू दीदी, अब तोहार पतोह है, तू मुँह खोला। हाँ, सही कहू। नाही, देख ले ना, हम तू बहिन बहिन हई, उ कहि दिहा वैसे ही, हम कहा के जाने देवरनिया हमार नाराज होइ जाई कि हम नाई खोले, और वही खोल दिही। उन्हें देखें। तू देखा दीदी, तू खोला, हम देखत ही बाटी ने। खोली तब हमही। हाँ। ई जिन कहू कि हम अपने पतोहू के देखाए, हमार पतोहू, अपन पतोहू खोलवाई के देखाए। बैठ जा कायदे से। देखाई? हाँ, देखावा। हाँ, बहुत बढ़िया होए। देखावा दीदी, खोला। हाँ, देखावत है। बप्पा रे बप्पा, जवन दुलहिन पाए हऊ है। का भा? आई दीदी की रह जाई? अरे, अबू की कैसन वहाँ भागी जात हऊ? हम त कहीं डड़वा डाक के भाग जाई ओहर। हम तोहार पतोह देखे, अउ नाई भागे, अउ तू कैसन भागी जात हऊ? अरे, ई त गरजत। आई फेन से देखावा। फेन से देखावा। ए, जिन फेन से देखावा, डर लागा। अरे, डर लागता। मनया हऊ कि कतौ गोरू ओरू हो गई, डर लागता। दुल्हन देख जाता। ऐसे। ऐसे करता ही ना। नेकुरा ओकर बहात सल्दी धइले, कहो, हे दुल्हन, धरे के पानी पेटवा निक साफ नाई भा का, अब हुई ही करे हऊ। रह जे दुल्हन देखाई दे। खोला। बहुत नगद बा, देखा तो हऊ, देखा। हाँ, देखत हई हमार नगद बटबै की ही। नगद बा ना? हाँ। हाँ। बक, गोड़ धरत ही ने, ले, ई कैसन तोहर पतोह धरे से हम नाई डांटे, और हमार पतोह धरे तो का डांट देत हऊ? हाँ, तो दहेज लेबू त का होए ला, जवन पतोह पाए हऊ, हर देख दुल्हनिया, हाँ, ऊपरा मुड़िया कर। ऊपरा मुड़िया कर। ताक जिन ओहर ताक, अपने बूढ़ा कोरी। हाँ, नोचा नाचा जिन हमरे पतोहू के। हेतना बड़ा के बार, अरे बाप रे, कस ले नहीं केहू लइके भाग जाए। हाँ, अब निक लागत है। निक लागत है। बढ़िया बा। हाँ, रहे दे तू। बेटउआ देखे बा कि नाहीं दुल्हनिया? देखे बा हमार बेटउआ। घंटा देखे बा? हाँ, नाही। देखे हो तू हो भागे। हाँ, भागे। हाँ। सही कहता हूँ, के जन भाग जाए खोल के केवाड़ी। केवाड़ी, जना केवाड़ी के भीतर रही। हमार नाम इंदु। जोर से बोला। इंदु। इंदु? तई नाम बा, तू त ताए हऊ मुँहा पे। मुड़वा का करे, हमरे पतोहिया खोल दिहू है। त हो इंदु, ताहे मुँहा में थूक देता हूँ। हाँ, थूक आवत है। थूक आवत है? हे देख, ओकर माई बतावत रहिन न, कुछ खाए ना, का नाई खाए रहिन, कटहर नाई खाए रहिन। नहीं माई, कुकुर काटे रहा बचपन में। अच्छा, कुकुर काट लिहे रहा, नान के रही त। अच्छा। हाँ। दवाई वाई नाई करे रहिन का तोर अम्मी? नहीं अम्मा। नहीं अम्मा, हला ला मुँह दिखाई। वैसे मुँह देखे ताके लाए त नाई रहा, लेकिन लाई ले। देत हऊ हमरे पतोहू के 500 रुपया देत हऊ, त कुल कह के देत हऊ। हमरे पतोहू के नाई केहू बा? इनके पतोहू तू त हाँ, फ्रिज देखत रहू, कूलर देखत रहू, हाँ, तब का? फटफटहिया देखत रहू। कुल समनिया त पाए। बिहार के लड़किया बच्चा होई, ओन्हन लार चुआई। हाँ, जाए दे, लार चुआई। सही कहत हऊ। एखे हमार सोना एस पतोहू बा, एखे वाह बा। वाह बा। हाँ, अपन थूथुन लेहे रहा। हाँ, तू रहे दे। जा सुहाग रात मनावा, जा घरे में। जा दुल्हन, जा। इ त भागी, खर, खर, भागी। खर। जब ढकेला था वो के, जीव बूते, त का करे भागे ने? चला, बढ़िया सहूर सिखाए हऊ। बढ़िया। एक बार पतोहुआ कैसे भाग गई? कैसे भाग गई? नाही भाग थोड़ो जाए। गोड़ ओड़ नाही धरिन। आ, काहे के नाही धरिन? हे रे पतोहिया, चुप रहते। बड़ा गुण गावत है, आई रहे त मौरी ना छूटे दे, भतार ले कपचियान रहे, आपन दिन गुजर के। नाही देखत है। हाँ, और पूड़ी बेलत रहीन दाल भरी वाली, फाड़ दीन छितराई के। छितराई के। हाँ, मैं बेइज्जती करता हूँ हमारी, हैं? बेइज्जती करता हूँ। और काल दुनो जने से दाल भरी पूड़ी बनवावा, खीर बनवावा। हाँ, तो देखा के बनाई लेत है। हाँ, तो हऊ अपने पतोह से कह दिहू, हम हाँ, हमरा दुल्हन बने, तोहरा। हाँ। तोहार वाली तो देसी घियौ नाई की बनाए। हमार ने? और कत्थुक चुआ चुआ। ओकरे देसी घिउ बटबै की। हाँ, तो खाऊ। एक मेटा लिया आई बा। हाँ, एक मेटा उ वाला घिउ ना, हाँ। जौन मुँहा से गिरत है। अरे, उ गिराई दे तू। गिराई दे। हाँ। उहे चाटू खाऊ। वो चाटू। खइही। खइही थइये। बहुत पंडिताइन बनत रहीन। मिला के दे दे, खाई ले। अब हमार अब ना तो दुई झापड़ खिचड़ी बने, अब कवन जरूरी रहा दीदी, दहेज के चक्कर में बानर यस पतोह लियाऊ तू? चल, हमार बेटउआ खुशी बा। हाँ। एनकर बेटवा खुश बा। जा भेजा पूछी। हाँ, जा। जा। हम जाई? जा भेजा। जात हई। हाँ, भेजा। और दुल्हनिया के भेज दिहू। देखी केतना नगद बा। देखत हऊ, दहेज एतना ले हैं न, पतो कैसन बा। खुश भई रहिन, पैसा के चक्कर में बानरिया से लिया के चली आई हइन। के जानो हम थुकौ चुआई दे। आवा बेटवा। का हुआ है? यहाँ आवा राजा। तू सब त हमें परेशान कइ दिया, सो बैठे ना देता, रात भर जागे। अरे हमार लाल, इतना नगद के तू रहा भा रहत, इतना सोहर गाए, नाच के अंगना तोरे। ए बेटवा, का? कहत ही अपने दुल्हनिया के देखा राजा। अबे कहाँ देखे है, अबे तू हगत पेशाब करत बा। ऐसे नाय बोले के, तो हम कैसे महतारी के आगे बोल देत है। कब से खलबलान रहे के लइके घरे में भीतरा, तब से उ गाड़ी भर गन्नवा, सबके उतर के पहले जो हगई। अरे मोरी माई रे। छी, छी। गन्नौरी, अब हम मुँहा देख लेही तब पता चले। हाँ। ओकर मुँहा नाय देखा? हाँ, मऊ सोचत है अभी लागे देखिन ले। चप्पलवा निकार दे बेटवा। तोहर दलिद्दरई नाय जाता, ये निक नाय लागत हमाई। बोलावा, बोलावा। उतार देता ना। बोलावा, बोलावा। ए दुलहिन, सही बतावा, अबे नाय देखे है? नहीं, अबे त हम उहे कुल फ्रिजिया उरिजिया आए, उहे कुल उतरवावत रहे। बुलेटिया चलाया नगद बा? बुलेटिया ठीक चलत बा, एके स्कूटियो देहन है। अच्छा, नगद बाटे। कहाँ कि हमार बहिन चलाए, उनकर भाई कहाँ कि हमार बहिन कतौ आए जाए, तो और स्कूटी दे। सेनुरा डालत कि ना देखा मुँहा बेटवा? सेनुरा डालत पता न कैसे ऐसे अपने सब किहाँ बाटे कि कुल नौछी ओढ़ाए रहन, खाली इतना देखात रहा, वहीं भर दे है। अच्छा। आवा दुलहिन, आवा, आवा, आवा तहिन। हाँ, आवत है। आवत है। साड़ी ना बदल लेते हैं जल्दी से। देख ला। हाँ, खोला। अरे, तू खोल दुलहिन मुँहा ना। चला यार, बैठ, खोलवावा, देखी हम। अच्छा, और यार आवा, बैठ। अरे, तो माई कहाँ गई? अरे, माई क छोड़ा, हला ला देखा। अरे, बाप रे बाप। अरे, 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 पाई गए हम। कहाँ गए? ए बेटवा। का हुआ है? यहाँ आवा। हम ना आऊ। वो तो डेराई खावा भाग गए। हाँ, तो इनकर वैसे चमगादड़ ऐसे मुँह बस देख के डेराई न जाए मनई। आवा बेटवा, तार मेहरारू आ। ऐसन मेहरारू लेके का करब हम? ये हमार मेहरारू है। कायदे से देख ला। हम ना देखब, अब जिन देखावा। कायदे से देख ला। हम ना देखब, हम ना देखब, हम बेहोश हो जाब कहत हई। रे बाप, रे बाप। देखी रे, एहर मोकर का लाग एका जिन देखाओ। नगद त बा का भाई, बोला देखा। अरे जिन देखाओ, बाप रे बाप। ऐसी तो नगद रहा, हम कुछ न ले रहा होइत, नगद के मेहरारू ले रहा होइत। अरे और ला, दहेज ला, ला। जा। हट रे, भाग। बाप रे बाप, हम तो भैया पर फंस गए ई तो घड़ी देखा बेटवा, तोहे कहत रहे ना दहेज जिन ला, तू तो कहा मेहरारू कैसा भी रहे काम चलाई लेबै। ए, सभई त लेत कपाट, फ्रिज, कूलर, टीवी, घड़ी, अंगूठी, चैन, गाड़ी, तो हम सोचे हमहू के मिले और चैनो मिले, अंगूठी मिले, मेहरारू मिले। ए दीदी, इहाँ आवा। बोलावत ही तोहरे माई के, ओ कूदी रही। ओना जिन बोलावा। बोलकानी का लगाई लेत गन। अब आओ ना, हम ही कहीं। आवा बैठे। चल रे ओहर हो। का भा? बैठे। करे माई, कहाँ से हमरे गटई एके बांध दे? का कहे? तब तक कूलर लेत रहे, अउ फटफटहिया लेत रहे, अउ ओकरे बाद घड़ी लेब, अउ सिकड़िया लेब। माई, अंगूठिया देख, एक्खे अंगुरिया खाली बा। अब काहे के नेवल लागता? ई त सुअर यस बा। सुअर यस बाटइ, सुअर यस नाई बाटइ। तू देख के किहे रहा, रोज फोनवा में बतलात रहे, हम सुनत नाई रहे का? उनकर सामान वापिस कइ दे, एकई मिलिक लइ लेब हम। ऐसे होत है का? जना था समझे है, गुल्ली डंडा चाहे जब बदल देई। तब हम एके लइके ना रह पाऊ। जा सुहाग रात मनावा बेटवा। हम ना मेहर जाब। नहीं, जा, जा, जा सुहाग रात मनावा। हम ओहर ना जाब। जा घरे में सोवा। ढेर के पगलाया था जी नी। हम बुलेट लइके आजे जात है ससुरारी, पहुँचाई आओ। पहुँचाई आई। बेटवा सोई होए, जा घूंघट उठावा। घंटा घूंघट उठावा। चोरौधा उरौधा पाए होए तो दे दी है। हाँ, दे दी है। हाँ। ले लेइहीं। कहे रहे दीदी तोहे दहेज के चक्कर में जिन पड़ा। अब का करी, वही तो लागेन, कुल कहै लागेन। कहै लागेन। हाँ, हमें अंगूठी चाहे, हमें फटफटहिया चाहे, हमें माई कूलर चाहे, अउ सिकड़ी चाहे, अंगूरी देखावत रहन दहिजरू क नाती। त ले मेहर रखई, हम छोड़वाउब थोरउ, इनके पुलिस दरोगा कुल बोलवाई देबई। चला, हमार नगद बाटइ। हाँ, तोहार लालच के चक्कर में इही ना पागल गेगल उठाई लिया है। आपन नगद बा तोहार, तू नगद की बाई। अच्छा बतावा, दुलहिन बलहिन आवत हिन, त का बतावत हिन कि हमरे टट्टी लाग बा, लेटरिन लाग बा? अउ तई मान कहत हम जोरा नहीं, अउ डगरे भर गाड़ी में गन्हवतई आई है। त का भा? सक्सी त होबई करे। उहई तब ना। गाड़ी भर गन्हवतई आई हो, ओकर महतारी जवन रही, खूब खियाए रही। बतावा। एक काम करे दीदी, तू आपन पतोह देखा और आपन बेटवा देखा, हम त चले अपने पतोहू के लगे। हाँ, जा। चली गोड़ ओड़ दबवाई। हाँ, जा गोड़ ओड़। का हमार न दबाए का? अरे तोहार दबाए कि ऐंठिन दे? ऐंठिन दे। ए अम्मा हो, के जान गोड़वा दबावे कर मसक दे टूट जाए। जैसे तू दबावत रहू, मसक दिहे रहू, ओहर के ओहर होई गे सासू के। तोहार मीजे रहे, अपने अम्मा के मीजे रहे, अपने अम्मा के मीजे रहे। अपने अम्मा के मीजे रही। सुपुर सुपुर बोले बदे कहि देना तो बहुत बोली ही। जा अपने पतोह के लगे घरे। अम्मा ही तोहार बतावत रही, हमार गोड़ दबाई देहे रही, तोड़ी न आए रही। आई है ऊ करे।